बड़ी परेशानी है बुढ़ाई में, का करी, तू देखे भाले वाला नाहीं ने। माँ चेलवा कहाँ गए कि जौन रखे है, कुर्सिया त लाके रखे है। कहाँ गए माँ लवंडिया? पोद्दल के नतिया जौन रहन है। कहाँ गए बे? अरे सारे, कहाँ गए? का भो बप्पा, बुलावत हा का? यहाँ आओ, बैठते। कहाँ रहे रे? घरे तनके अम्मी बुलाए रहीन, काम रहा। ये सारे हम कहे जौन है, तई की टट्टी लगी रही, डब्बा भर के लौटा जाए, टट्टिए करे आई। रुका रहा बप्पा, जा जल्दी लेके आओ, जा। फूफा नमस्ते। पाए लागी फूफा। कौन है रे तोनहन? चिन्हत ना आया है का? हाँ? चिन्हत ना आया है का? फूफा, पहचानत ना आया है का? तो चेहरवा तो साफ बा, करखा उरखा ना लाग है। तोरे सारे के लड़किया ही, तोरे ससुरारी से आए ही। का नाम बा तोय? दीपू। अरे तो दीपुआ है? हाँ फूफा। ई कौन आ, छोटकवा या का सबसे? हाँ। हाँ, हाँ। ई नीलकटिवा या? हाँ। फूफा, तहार तबियतिया ठीक है? हाँ? तबियतिया तहार ठीक है? तबियतिया का ठीक है, दो दाएं हार्ट अटैक आ चुका है बेटवा। तिसरकी के भरोसा ना बा, कब आ जाए। मरे ना दादा। हाँ? मरे ना। मर गए तो बुआ त कब्बे मर गए। बुआ के बात नाहीं करता है फूफा। तो? तबियतिया तहार ठीक है, एका पूछत है। अरे ससुर, तबियतिया का ठीक है, ये उम्र में तबियतिया का ठीक रहे। देखत तो वहा न हगे के केहू लिया जाए, न मूते के लिया जाए। भले करे बचवा तो सबे आ गया। उ जौन पोद्दल के नतीवा करे रहा, उ कहाँ के साथ? हाँ, उ लड़का ठीक है, आ जात कबो कबो समय से। मन त कहत आधा जायददिया ओकर लिख दी। लालक बेटौना या का? हाँ, हाँ, फूफा। करे तो माई कैसे यहाँ? फूफा भले हम। भले यहाँ? हाँ। बेटवा हो। हाँ, फूफा। तू सबे यहीं रहा। तहार सबके शादी उदी करा देब। पतोहिया लइके यहीं रहा सबको। हमरो गोड़ हाथ मीजा करे। हाँ, हाँ। आ, सेवा करा, जमीनिया उमीनिया सब तोहरा सबके नाम लिख देब। फूफा, लड़की कहाँ देखे? हम माँ बियाह करा दे, हम बिवासा ही बहुत तेज। बेटवा, एक लड़की है तो देखे रहे हम पहिले। अब का भवा? अब कम देखात है ना। तो? हेरक परे अब। बेटवा हो। का बा फूफा? तू सुबह बैठा, तनिक हम पेशाब करे आई। चली का फूफा? रहा दे बेटवा, परेशान ना हो। ए फूफा, बैठा। नाही, रहा दे बेटवा। अरे जा दे यार, जब कहा था तू बैठते का? रहा दे, आवत ही हम। आवा फूफा। ए उमरिया में बहुत परेशानी रहा था। गवा सार बाहिर बलाए। ऐसा करे, जायदाद पेल के है फुफौना के। हाँ, है तो। अरे पूरा बोई जोते बस है। अरे यार, है 2-3 बीघा है। बहुत है, एक पेल दे का है, जानता है? हाँ। बाहिर बलाया है, कुछ कही ना पर। फूफा, ये नहीं। आई, आई। अरे फूफा। अरे का रे, सारे। अरे फूफा, कैसे गिर पड़ा था फूफा? अरे, अटक गए वहीं में। अच्छा। अच्छा। मर गए हो सब। का तो रहन बोलत रहे रे। अरे, उ कहत रहे, फूफा के देखभाल हमहीं सबके करे के है। तैं तेज तेज बोला कर, कम सुनात है। कहत है, फूफा के देखभाल अब हमहीं तीन जने करे के बा। अच्छा। तो फूफा, तहार डढ़िया बहुत बड़ी होइ गई है। का करी, केउ हइये ना, न के बनवाए, के छोले, बुढ़ाई दा, हाथ हिलत रहत है। रुका रहा, हम बनाई देते ही, ठीक है? कहाँ जाई ना उ हेरे। अरे, नहीं। हम यहीं से ही दादा। अब हम सबे आ गया ही, कौनो फिकर करा जी। ठीक है बेटवा। सारा हम निपटाई देते ही एक दाम की। ठीक है, जा। हैं? हाँ। जब अस्तूरा और लेट लेता है तो घनश्याम भैया खिए से। ठीक है, जाते हैं। लेकिन पैसवा ना है यार। हाँ, तो पैसा दे देबे। तैं धीरे बोल, इतना ज्यादा ना। अच्छा। फूफा, पैसवा दे दे। हाँ? पैसवा दे दे, पैसवा। भैंसवा? भैंसवा तो कब्बे बेच डाए है रे। भैंसवा नहीं। तो? पैसा फूफा, पैसा। अच्छा, पैसा लेबे? हाँ, 200 दे दे, बिलटिया मंगवा ली। अरे ससुर, इतनी महंगी है? हाँ, एको दिन गया तब हो। नाही, बाजार गए बहुत दिन होइ गए बचवा। ए निरहुआ, जा लेके आओ। देखे ससुर, बहुत होशियार बुढ़वा है, छोटका एक देहेस। हमको तो का कौन है? का बताई बेटवा, ए उमर में कहाँ बुआ होतिन, इतनी परेशानी ना होता अबे तक। हाँ फूफा, हाँ, अब हम सबे आए ही, सारा कष्ट तहार दूर कइ दे। ठीक है बेटवा। एक्के दाम की दूर करब, वही बरे लागे यही। का लागा है? कहा तही एक्के बार लागे, मतलब तहार दुख दर्द सब दूर होइ जाए। ठीक है बेटवा, सेवा करबे तबे मेवा पउबे। हाँ फूफा, हाँ। निरहुआ आए ना यार, अबे तक गड़िया उड़िया बड़ी खजुआ। आई ये फूफा, बनाओ बे, बनाओ। बनाई? ई का चक्कू लगाए है का रे तनहन? अरे, उ छुरवा और बिलटिया ना मिली। मारे की इरादा है का? नहीं। चकुइया चौक बा फूफा, बन जाए ऐसी। ऐसी अरे बन जाए। तोरहा लागत हमरे जमीनी खातिर सायो हमका मारे आए, हम जानत ही रहत है हमार डाली ओली जिन बना। नहीं फूफा, बन जाए, चौक दिया। रहा दे, रहा दे। आय? रहा के नेत सही ना लागत है हमका। नहीं फूफा। नील की टीबा रे। हाँ। अब तो ना मुत्ते चड्ढिया में। नहीं, अब ना मुत्ते, आराम भाई का। अच्छा, अच्छा। एके जमीन नाम करा ली, तो ई एका मारी देवा जाए। मारी देवा जाए। चलो ठीक। अरे यार, वहीं चक्कू ये पेल देंगे पूरी ये। ए फूफा। हाँ। हिया का बैठा, चला घरे। चला। रहन का जमीनिया के बारे में बतलात रहे बे। अरे कुछ ना दादा की जमीनिया ना, गहुआ बहुत बाढ़ गया है, अब पाके पाइए हुए कटवावे बरे। हाँ बेटवा, अब रहा तुहिन सबे करा, मेहनत करा, काटा पीटा। हाँ। हाँ, हाँ, फूफा। अब हमारे हिम्मत ना रह गया है। हाँ, हाँ, फूफा। अरे, अरे, उठाओ। उठाओ बे फूफा को, उठाओ। करे तोरहन हमार सेवा करे आए हैं कि हमका निपोरे आए हैं? नाही फूफा, तहार सेवा करे आए ही, अटक के गिर पड़ा, तहार धोतिया थोड़ी लंबी होई।